जैसे हम डेट देत रहे, वैसे लिखी, उनकी डेट ना है। एक लाइन में कै अक्षर लिखा जाता है? पाँच। कापी निकाल। दो लाइन के बाद तिसरकी में तीन रहा था। तिसरकी लाइन में कैला? सब कैला? देखी तो। तीने रहा था। फिर पाँच पाँच रहा। गिनती लिखी। का छोड़ के धरे? घरे ना लिखे। पकड़ो। अब हम जाएंगे। सर जी। घरे लिखे का, HWR। 5:15 बज गए। घरे में पढ़ावे का है आज। सर जी, का? शुक्रवार जा पढ़ावे, उल्टा हो गया। इंग्लिश ये ना पढ़ुआ सर जी। अब उल्टा हो गया ना, मैं पहले पढ़ाऊंगा, फिर घरे जाओगे, फिर घरे पढ़ाई के बाद तो फिर शुक्रवार। सर जी, ये काम तो हाँ, बहुत लंबा पड़ जाए सर जी। हमके सबका सर जी, कम, सर जी, जन दे रहे कम मिले। 5 बजे से खाना पीने और हमें कम मिले, कहे, एक कापी में कम मिले। हाँ भाई। ना गुरुजी, हमारे सबका है, चेक करो। का पढ़त है? सर जी, इंग्लिश है ना पढ़ुआ? ये का है? कोई ऐसी समझा दी बस, ये खड़ी है। केवल आँख मात्रा दे। राधा, पहले रा लिखो। हाँ, आँख मात्रा ए से लागत है। हाँ, एक लगाए, ठीक? ये धा लिखिए, यहाँ धा लिखा गया, फिर आँख मात्रा है, ए से आँख मात्रा लगाए, राधा। ठीक है। आइए। ये तो सबला बना दे, हम पूछ रहे। सवाल ज्यादा लगाओ गणित। ठीक सर जी। हाँ, अंग्रेजी किताब ज्यादा पढ़ो। ठीक सर जी। ठीक। ग्रामरवा सर जी कितने मिले, लाई ले की? नहीं, नहीं, ग्रामर किताब। हाँ, लगभग सर जी। दसवीं में है ना? हाँ सर जी। खरीद नहीं लेते ग्रामर? खरीदो सर जी। इनके हो ले लिया ना घरे। ये हम किताब ही ना खरीदन तबे पास होई गए। पास है? का पढ़त रहे? तोहरे लगे कोचिंग लिखाए रहे ने, कापी किताब कहाँ नौवीं में खरीदन, 10वीं में ग्राम खत्म। हाँ। वही तो इंग्लिश पढ़ के पास हुई गए। तो और ना आवत ना? हाँ। ये कौनो टेंशन ना है ना। टेंशन बहुत बा। इहे आप पढ़े ना आवत बस। मार्कशीट ले अलग बात है। हाँ। कहूँ जरूरत पड़े तो वहीं टेंशन बने। सही बोला गुरुजी। बक्सा में धरे रह जा, जरूरत पड़े लिखे पढ़े के तो। एकदम सही कहा गुरुजी, जहाँ लिखे पढ़े के बात आए वहीं चूक जावे। आगे चल के है ना, यूं सरकार पास कर देती है ना, का होए आगे चल के? हाँ। जहाँ जाबे होक्का मुखवाए देबे, पूछा जाबे, कुछ बताए न पाबे। इहे कहा के पढ़े यही ना, नौकरिया ना मिलती है। सही कहा गुरुजी, पर बाद में पछतावा जे। बाद में पछतावा। हाँ। चला ठीक है सर। कहूँ ITI या कोनो कंपनी में जावे, कंप्यूटराइज मशीन रहे तो अंग्रेजी पढ़े हुए ना करे। आजकल दोनों कंपनी में कंप्यूटराइज मशीन लागत है। कंप्यूटर सीखे आ सब। अंग्रेजिया आवे के चाही, कंप्यूटरो जो आवे के चाही। सही कहा। कंपनी में जावे ना तो हिंदी में थोड़े रहे हो। अब कहे आन, यान आ या, अब तू आन का मतलब ना जानता है, ऑफ मतलब का, आन मतलब बटन दबावा, ऑफ मतलब बंद कर बंद हो गया, जानते हैं। रिवर्स करा, फॉरवर्ड करा। सही समझा सर जी। चला ठीक है सर जी, नमस्ते। चाचा। चाचा। ए बड़को, पढ़ावा ना अब जा, नींद भरे के धारक पढ़ावा ना। चलो चलो अपने अपने घरे, सबका वीडियो बन गया है, अब सोशल मीडिया पर वायरल कर देंगे। ए भैया, सही पढ़ा, ठीक है? अब आसान है। सही सही वीडियो बनता है ना देवा, मजाक लेता है सब जने। सर जी, एक ले ले, लुकिए सर। अच्छा, ये सर जी, पता ना है ना, वीडियो बन का सट्टनी से। अब वायरल कर दिन जाए इनके ना दियो। देखी, देखी, ए देखा, हम ना रही। सही, तू ना आए ना। प्लाजो, प्लाजो, पहले फिर से दिखा शुरू से। या नहीं, सब हंसी होगा, तू ना आए ना, टेंशन ना ले या। आही वहीं खड़ी रहे, तबे चालू करे तू हुआं से। ना चालू करे।